ए, ई तो सरवा मोबाइलियो स्विच ऑफ होइ गए। अब कैसे जाबे हम? चलत ही सीधे, जौन होइ देखा जाए, देखात तकात है ये नाहीं ना कुछ। No, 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 no. ला बैठा भैया। इनका देखात नाहीं ना। हाँ, एक रतिया में कम देखात है, रतौंधी पकड़त ना। अरे। जल्दी जल्दी पहुँच जाई, आधा घंटा बचा है बस। बाबू के अपने समझाए है कि बाबू कल चला जा, तो नाही, डंडा कह रहे हैं हमरे। बतावा, आधा घंटा में ना पहुँच पाउब तो जान ले हम पहुँचबो ना करब कबो फिर। हमका लागत है अब पहुँच ना पाउब, दिन बैठे वाला बा और देखाबो कम होत है धीरे धीरे। का बताई, अब जान ला बड़ी दिक्कत खड़ी होइ जाती है। रुक, अबो ना देखात है यार। ई तो सारा ब्लर मार जाता है हुआ। लागत है आज है नरक। देखा जहाँ पहुँचब वहीं रुक जाब, ना पहुँचब तो कोनो बाते नहीं ने। अपने बाबू कहे, "बाबू हो रहा है, बिहान लिया लइके चला जाब घूमे," पर नहीं, उनके छटपटी बाढ़ी रही। का बा भैया? अरे यार भैया, गर्दनवा घुमावत रहे यार, घूम ना पाइस। का बा भैया? तोका देखात ओकात कम का जौन दिन में लाइट जलाए यार? नाही यार भैया, हमका देखात है यार, इतना देखात कि रात में खड़ा मनई चीन्ह के बताइ दी के खड़ा है। काहे लाइट जलाया मोबाइल के? अरे यार भैया, जानता है टच वाला मोबाइल या यार, छुई जात का तो जल जात है, बंद कर लेते हैं। ठीक है। हाँ। बच गए, नहीं तो भाई हमार पोल खुल जात है कि हमका देखाबे ना करत, हमरे रतौंधी पकड़त है। चला गए। बस तो अब धीरे धीरे चलावे के होई। जे देखे यो कहे कि सार पगले है, साइकिलियो ना चलावे आवत। केहू देखातो नाहीं न कि जौन आटे रोकाए गाँव के नाम पूछ लेई, पता ना कहाँ पहुँचा ही। न होई त ही जौन आटे बैठ के आज रात भर बिताई लेई, कल सबेरे कैसो जाब। नाही यार, कौनो चोर समझ के पेल देंगे तो यहीं रह जाबे हम। चलत ही धीरे धीरे, जहाँ पहुँच पाउब वहीं तक। ए, ई तो सरवा मोबाइलियो स्विच ऑफ होइ गए। अब कैसे जाबे हम? चलत ही सीधे, जौन होइ देखा जाए, देखात तकात है ये नाहीं ना कुछ। No, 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 no. हम कहाँ आइए? अब बहुत तेज लाग गवा। अरे माई रे, अरे राम हो, आई कहाँ आई जाही हमें? आई, अरे। कहो भैया, हियाँ कहाँ लइके चला आया तू साइकिल के? अरे यार भैया, साइकिल ना लइके आई राज। हाँ भैया। कहाँ हियाँ लइके चला आया खेतवा में? अरे यार भैया, समझत नाहीं ना, उ दरअसल तेज से आवत रहे, ब्रेक फेल रही यार, मोड़ ना पाए, सीधे चला आए हियाँ। चला निकाल ला बाहरे। भैया, साइकिलिया हमार कहाँ बा, निकाल देता। अरे। हमहू चलते। कहाँ ओकी? आए? आ बा, ओकी रास्ता ओकी। कहाँ बाटा भैया तू? या सामनवा आही यार। अच्छा। ओमुन चला, देखा ओमुन। अरे यार भैया, देखात है, देखात है, हमका तनिक मदद कर दी, साइकिलिया ऊपर चढ़ाई दिया। हाँ, ठीक है। चला भैया, साइकिल छोड़ब तो फंस जाब, साइकिल छोड़ब ना। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। भैया, तोका देखातो ना है ना हमका लागत। नहीं भैया, देखात है हमका, देखा में कमी नहीं ना। दरअसल जानता भाई, गिर गए ना, दिमाग पे लाग गया है, काम ना करता है। जाके डॉक्टर के दिखाए ला पहले। भैया जाते तुरंत भाई डॉक्टर के खिया जाबे। हाँ। अच्छा भैया, कवन गाँव ना यार? बाटे कहीं। कवन गाँव ना आते भैया? चौबेपुर। अच्छा भैया, हमका तिगुड़ी जाए का, कौनी कहीं जाई? ऐसे बाएं मोड़ के दहिने चला जा। बाएं मोड़ के दहिने? चला ठीक है, धन्यवाद भैया। एहू नहीं यार। ठीक भैया, हमार हंडिलिया कहाँ बा? जा बाटा, पकड़ा जा बा तू। दू ठे कटहर ले रहे भैया। कहाँ है, यहाँ है? कटहरवा जरूर पहुँच जाए, नहीं तो बाबू हमें मारी रही है हमका। अब कहन कि आगे चला जाए, बाएं मोड़ गया, अब कौनो में जाई। चलत ही सीधे। हे भगवान, आज तो लाज हमार बचाइ ले, कैसे पहुँचाइ दे हमका। ये तो पता नहीं का खजुआऊ लागत साला जीविया के है। का बे, तोका देखात ना का? साले नहीं के बीच रास्ता में आई गया, साइकिल लड़ गए। अगर न देखात हो बताया, मारब कनबजवा लाल होइ जाए। मरे कंटापन के भाई, सारे लइके मारब तोहार मुँह लाल होइ जाए, बता देत ही। साले ठोक के हमरे और लग के मुँह बात करता है। साले तोहार हिम्मत। का बात है भैया? के है? के है ज्यादा गरमाता है? अबे साले तोहार जीजा। जीजा, हमका लागत है अपने जीजा गाँव पहुँच गए का? अरे, अरे जीजा, जय राम। अबे साले हिया ही हम। कहाँ? अरे यह बाटे। हाँ, हाँ, जय राम, जय राम। का बे तोहका देखात कम का? यार जीजा देखा, मजाक ना करा करा हमेशा, देखात है हमका। उ तो हम ठोके ना, तो डेराइ गए, हम कहे, "एस ना हो, पता ना कौन आ मारे लागे।" यही कहे जो ना तो हेमू मुके एक बात करे लागे, जानता है? मतलब तू जान जान ठोक देहा, जब तोहका देखाता ही रहा नहीं तो का करे हमरे ठोक ही देहा फिर। अरे यार जीजा समझत नाहीं न बतिया, बिरिकिया हेमक बा फेल, मारी तो रुकबे ना करत, गोड़े से रोकत रोकत तब भरे टन से होई है। अबे साले, तोहरो बिरिकिया फेल है, तोहरे दीदी के दिमागो बिरिकिया फेल है, वैसे ओनहु पगल घंटी, वैसे तू सारी। चला। का त जीजा? हाँ। साइकिलिया तनिक तू चलावा, हम थक गया बाटे। अरे अब यही करब बे, साइकिलिया हम ही लइके चलब। चला। वाह, भगवान का शुक्रिया, लाज बचाए लेन, अब कैसो कैसो जीजा घरे पहुँचिन जा। कितनी दूर घरा बा जीजा बे? अबे साले पहुँच तो गा है। अच्छा, अच्छा। हमका लागत इनका स्वरूप सही में ना देखा। बस कर रहा यार, तो हमका लागत है आज पी उई के निकला बाटे तू। अरे ना यार जीजा, वो मजाक करत है, मजाक करे का आदत ही है ना हमार। ना तो बहुत ज्यादा मजाक ना करा, जानता है कि ना? कहाँ गऊ? सुनत ही है? गठरी छोड़ब ना, नाहीं तुरंत शक होई। अरे तोरे भैया आए हैं। अच्छा, का? नमस्ते दीदी। हेमू नहिया। नमस्ते दीदी। नमस्ते। अच्छा ही बता। का भा? इनका देखात कम का? हाँ, वो थोड़ थोड़ समूह होला के कम देखात है। अरे देखात बराबर जीजा, इनका कुछ पता नाहीं ना। अच्छा। हाँ, देखात बराबर है, जो ना तो इस मजाक करे का ना कहा जाती है ना। अच्छा, तो खानदान में पूरा मजाक करत है? अरे ना यार जीजा। अच्छा, एक उतार के रखा, हम कुर्सी ले है आई। अल्लाह, यहाँ कटहर। ला बैठा भैया। यहाँ एकदम हमका लागत बउरहिन का साला। लाग ना भैया। नहीं दीदी, लाग ना, का करे कुर्सिया खींच लू। कुर्सी हम खींचबे ना भाई, कुर्सी बैठबे ना भैया तू। का जरूरत है तोका वहीं का आवे का? अरे दीदी, जानत नाहीं ना, बाबू जब कलकलाए लागत हैं, जनतिन यहाँ। हाँ, तो बाबू के समझा देख रहो होते, फिर आ होता बड़ा आराम से, जोरे जोरे। हमका लागत है पूरी रास्ता गिरता यहाँ, यहाँ खूब माटी ओटी लागा है, हमरे खुद ठोंकी देहन है। अरे नाहीं यार जीजा, गिरत परत कि ना आई। हाँ। उ गंदा रहन लोअरवा, उहे पहन के चला, कुछ दूर पहुँचे तब ध्यान पड़ा है। अरे तो लोअरवा गंदा रहन तो बंजनिया कैसे गंदी होई गे? इहो गंदी रही ना, बेहन उचारे रहे पहन के। अच्छा। ले फिर बैठा जा, पानी उनी पिए के लावा। बैठा जाते, पानी उनी लेके आई था। बैठा था। इनका देखात नाहीं ना। हाँ, एक रत्ती में कम देखात है, रतौंधी पकड़त ना। अरे तो अपने बाप के कह दे दवाई करावइ, इस तरह छोड़ देइहैं ना तो कतौ चल जाए, बिलाई जाइहैं। करावत बाटेन दवाइया, असरे ना करती बा असल में ना, शरीर अब ज्यादा लागत बा, अखिए में कम। जा पानी लावा, जीव भी आई गया है। यहाँ गरमत ज्यादा है, हम तो कहब साले साहब चलाओ चली अंदर। नाहीं यार जीजा, देखा जहाँ बैठा ही ठीक है, और तो और केउ खिए तुरंते अउते मान घरे में ना घुसरा जात। अरे तो कहूँ बहरवासु नहीं आया, बहनियौरे ना आया। अरे नाहीं यार जीजा, ठीक है, बहनियौरे आई, हम तो कहते ठीक है, हियाँ इतनी मस्त हवा लागत है, देखा था एसी फेल है हवा का आगे। एसी नहीं सब फेल है, हमका तो गरमत है। चला यार अंदर चला, आवा, आवा। बताइए हन जीजा, बतियो ना टाल सके, चला। जीजा। अरे यार, यक्की आवा यार।